ए ललका जिज्जी, ललका जिज्जी, हई हो? के हो बुलावत हो? लागत है भैया जाना पहचाना लागत है। अरे ललकी जिज्जी, हई तो बोलो हो, बहुत जरूरी बात है। अरे हई हो पतरका, अउती नाहीं घर के अंदर मा, का भय? अरे का बा पतरका, तू काहे इतना उदास हो? मुँह मुँह एकदम लटका लिए हो, कौनो बात है का? अरे ललका जिज्जी, अब का बताई तुम्हें हम, कान कौन समय चलत है कि इतना खराब है हमरे लिए, जब देखो एहर ओहर से कौनो न कौनो आफत आ जात है। अरे भौजी, अउ साफ साफ बताओ का भय? अरे हमार बहिनी, हमरे कलुआ के बहुत जोर से तबीयत खराब है। का भय कलुआ के हमरे? अब तुम्हें का बताई हमार जिज्जी, इतना जोर से ओकर देहिया धीकत है जैसे कि आग सुलगाए दिया है। अरे पतरका, जौन ई मौसमवा बदलत है ना, यही से चढ़ा है बुखरवा। तू नाहीं सुनत ही हो, जौनी ओर देखो वही ओर सुनाई पड़त है कि केहू ना केहू के तबीयत खराब है। लड़कन बच्चन का तो बहुत जोर से पकड़त है, वही लोग के तो बहुत बचा के रखे पड़ी बहिनी लोग। अरे जिज्जी, कलुटवा तो मनता तो नाहीं है हमार कहा सुना एक्को, नाहीं सुनत है। अब वही देखो, कल यहाँ सब धान दाए रही, सबके लड़के खेलत रहे उन्होंने के सथवा गए खेलिस है। अब वहीं पुइरवा में जाके बहुत लोट लिहिस रहा, लोट पोट गया है एकदम सथवा के जिज्जी। हम सोचे लाओ नहुआ धोवाई दी, और जैसे नहुआन धोवान हो का, ओकर इतना जोर से तबीयत खराब है कि एको समझी में नहीं आवत है। हमार कहा सुना मनते नहीं है, जैसे नहुआन है तब कहत रहा, हम अम्मा जाब गउन घूमे, गउन घूमे, मानिस नाहीं रहा, लेकिन बहुत मनायन उनायन है तब जाके रुकिस है। अब ललका जिज्जी, जैसे ओका सुतायन है, ओकर एक जोर से तबीयत खराब हो गया, एकाएक समझ में नाहीं आवत है एको। अरे अब तुम्हें का बताई, वो तो हमार समय सही चलत रहा, तुरंते बड़की जिज्जी पहुँच गई। मैं कहे लागी, तू का परेशान हो, चलो हमरे घर एक ठो दवाई धरे ही, वह लाए खवाए दियो। हमार जिज्जी वह दवैया लाए खवाए रहन, ओका रतिया भर बहुत आराम रहा। एह दुनिया बहुते जोर से बुखरवा चढ़ा है हमरे कलुआ के। रोए रोए कहत है कि अम्मा हमरे ठंडी लागत है। अब तू ही बताओ जिज्जी, हम का करी, हमरे समझ में नाहीं आवत है। अरे पतरका, तू अबहीं तक का करत रहे? ले ना जाती चौराहवा पे, ले जाओ इस्लाम के यहाँ दिखाई दियो, हम बहुत बढ़िया दवाई दिए तो हैं। अब एक ठो सुई लगाई दी है और दो खुराक दवाई दी है, तुरंते कलुआ का आराम हो जाए, कलुआ टनाटन हो जाए। अरे हमार जिज्जी, हम कलुआ के कैसे ले जाई? घरे गाड़ी खड़ा है, हम चलावे जानते नाहीं हैं, ना तो हमरे लगा एको रुपया पैसा बाटे। यही महीनवा में हमरे इतना कंगाली होई गए बाटे, अब का बताई जिज्जी। अरे ललका, तू इतना नाहीं सोच पाई कि कलुआ बप्पा के लगा फोन कइ दी, फोन कइ के कहि दी लगाई दिए, इतना पैसा लागत बा। अरे जिज्जी, उन्हें गए अभी 10 ही दिन भा है, और जैसे गई ना जैसे 5000 रुपया लगाए रहे, 5000 लगाए, पाँच कोने चला गए। एको रुपया नाहीं बचा है कि एको रुपया बचा हुए। 1000 रुपया दिए रहे मंगरू कहिया, हम गए रहे बड़ोखर से आलू बिया ले आए रहे। और वही में से खेत जोताए दिए रहन, धान जौन काटे रहन, वहन का मजदूरी दिहन है, जौन कुछ बचा रहा, वो कलुआ से बची 1 रुपया हमरे ना, तब हुए। अब हमरे लगा एको रुपया बचा नाहीं है जिज्जी। अरे माई नहीं कहे, जब तुम्हें 5000 दिए रहे तो वही में से दवाई दर्पण करे कुछ बचाए लिए होते, कवन जरूरी रहा कुल खर्चा कर दे तुम्हें। अरे हमार जिज्जी, हम तुमसे का बताई, हम बहुत परेशानी में पड़ गए हैं। हमरे एको समझ में नाहीं आवत बा कि हम का करी अब। अरे बहिनी, अब हम का करी, हमरे तो गाड़ियो चलावे नाहीं आवत बाटे, नाहीं तो बले के कलुआ बैठा चौराहे पहिया। अरे हमार जिज्जी, तू ओका कहूँ न ले चलो, बस खाली एक ठो काम कइ दियो। का कइ दी बहिनी, तू ही बताओ, जौन हमरे लायक होई तौन हम कइ देबे। अरे जिज्जी, तू कुछ पैसा दे देती हूँ हमें 1000-1500, और कुछ नाहीं करे के रहा। पैसवा दे देती हमार जिज्जी, तो हम केहू कहि के अपने गड़िया से कह देत कि छोड़ दी चौराहा पहिया, हमरे बेटवा के तबीयत खराब है, हम दवाई ले आई। अरे तू बहिनी, 1000-2000 के बात करत हियो, हमरे लगा तो जहर खाए के 1 रुपया नहीं बाटे कि 1 रुपया हुए। वो दहिजरू पुतवा कमाई में आग लाग रहत है। तनी भरी नाहीं सोचत है कि दई दी 1000-500 धरे रही। वही कुल बात करके हमरे घरे हरदम झगड़ा होत है। जवन कुछ कमात बहिनी, वो कुल वही अपने महतैया का दई देत है। कबो कबार दई देत है हमें 10-15 दिन पे 10-20 रुपया, 50 रुपया, 100 रुपया, और हमें पैसा नाहीं देत है। वही में से जवन कुछ बचा रहत है, अब एक कहिया तिरैलक बाजार रहा, हम चाट फुल्की मंगा ले रहे, सिंगाड़ा उंगाड़ा कुल मंगा ले रहे, अब एको रुपया नहीं बचा हमें लगा कि हम तुम्हें दे दी। लागत हमरे कलुआ के दवाइयो नहीं हुए हमार जिज्जी, बहुते आस लगा के आए रहन तोहरे लगा के चली जिज्जी लगे हुआ नहीं कुछ ना कुछ उपाय बताइहैं। अरे पतरका बहिनी, हम कलुआ के इतना मुहाइत बाटे ना कि अब का करी, इतना परेशानी में बाटी अब हम। रुको, कुछ ना कुछ दिमाग लगाइत है। अरे बहिनी, तो रोवम ना, रोवम ना, तो चुप रहो, काहे इतना रोवत है? अब देख हम कुछ ना कुछ उपाय लगाइत है, तो काहे परेशान है इतना? अरे जिज्जी, हम का करी, हमरे समझ में ना आवत, हमरे कलुआ के तबीयत बहुत खराब है। अरे बुढ़िया जरूर कुछ ना कुछ पैसा धरे होई। ते रुक, यहीं रुक, हम लइके आइत बाटे, ठीक है? और रुक, रुआ ना, चुपाई जाते हैं, ठीक है? अरे हमार जिज्जी, हमें पैसवा दे देती तो हम तहार बहुत एहसान मानित हमार जिज्जी। जैसे हमरे लगे पैसवा आई कहूँ से ना, तो हम तुम्हें तुरंते दे दियब। अरे पतरका, तू ऐसन काहे कहत हिउ? जैसे कलुआ तहार बेटवा, वैसे हमार बेटवा। भला हम कलुआ के बीमार रह दियब? चलो, हम कौनो न कौनो उपाय जुगाड़ लगाइत है। तू यहीं रुको, ठीक है? जैसे तू बुढ़िया के देखियो कि बुढ़िया आवत है, तो तुरंते हमें बताइ दियो। नाहीं तो जिज्जी हमें देखी तो बहुत बवाल करी हो। अबहीं उरियन कुछ कह के गई है, पेटिया में पता नहीं, शायद पैसवा धरत ही लागत है। कहाँ धरे बाटी? यही ओरियन आए रही है, वहीं है दादा, कुछ कह के गई है। लागत है यही पेटिया में धरे ही। या देखो मिला 2000, कहत रहे ना यही पेटिया में कुछ ना कुछ धइ के गई है। ये देखो पैसवा दे के गई और तलवा मारे भुलाई गई। ई का कहत ही ललका? अरे हमार माई रे, तू पैसा चोरावत ही बुढ़िया का? आवे दे बुढ़िया का, अब्बे कही थे कि ललका 2000 रुपया चोराए न तोरे पेटिया में से। अरे हमार दादा रे, ई मोटकी कहाँ से आके देख ले, सब भय बवाल। चोराइ चोराइ देत ही ना, आवे दे बुढ़िया के, तब तहार कसर निकलवाइत बा आज। अरे भौजियऊ, हमार कलुआ बीमार बाटे, वही दवाई खातिर दी थे यार, हमसे कहे लागिन कि हमरे एको रुपया नहीं बाटे, दे दियो, हमार कलुआ बीमार है। तो हम कहे लाओ दे दी, हमरे लगा रहा नहीं, वही बुढ़िया का पेटिया में से निकाल के दे दी तन है। कलुआ बीमार है? अरे दे दियो, दे दियो बहिनी, दे दियो, हमरे कलुआ के दवाइया आ जाए, जल्दी ठीक ठाक हो जाए। सबके खबर तो बतावत है हमार कलुआ, ठीक हो जाए तो बताई। तब का, कलुआ बीमार ना हो तो कहूँ हमरे शौक लाग बाटे कि बुढ़िया के पैसा चुरा ली? कहियो देखी वह हमें चुरावत कि तू कहत बाटी खाली। अरे पतरका, तू पकड़ो जल्दी से और जाओ कलुआ के दवाई करा के लेके आओ। इतना डरात काहे बाटी? डराओ ना तू इतना, हम बाटी भाई ना, हम कलुआ कुछ हो दिया? हमार कौन गलती? उन्हें ताला नहीं मार के जाए के चाही, ताला खोल के गई, वहीं धरिन पैसा, वहीं आए हमसे कहे लागिन, तुम कह लाओ हेरी, का पता धरा हुआ है, खुला रहा, निकाल के दे दी थे, ले जा बन के होए तो लाग दे दी है। अगर वो कहूँ ज्यादा बोले लागे ना तो उनको ही गोड़वा पकड़ पकड़ घिराई नहीं घरा में, ठीक है? दबाई दे गटैया मर जाई है। बस ललका, होई गे तहार वाली, बोल भई तू। जरे जाए बहिनी, बुढ़िया कवजिया हमरे चारी ओरिया सुनाई दियत है। तू लियो पकड़ो, जाओ दवैया लाओ। अरे तनी यहू ओरियन देख लियो ललका। भगती बहिनी कियो हो, इतना जोर जोर से हमरे बुढ़िया के बुलावत हो। अरे ललका जिज्जी, तहार बूढ़ा हुआ, वही देखो पिछवा, देख लियो पहले। वही है, भला भाई चाहे जे वही, बुढ़िया तो गई खेते, इतना जल्दी थोड़ी आ जाई। तो बहिनी कही थे एक बार देख लियो कि ये हुए पिछवा दादा, नहीं अब्बे बुढ़िया देखो तहार काव कसर करी, देख लियो पहले ना अब्बे बवाल करी। आज बनायो खायो, बनावे खाए दिए तुम्हें अब्बे।